दुई बर्तन यहीं परा बा। ये हमरे नंदिया के गदहरवे खाए खाए कुल बर्तनवा ये हरिया हरिया छिछियाए रहत है। लावा उठा के लइ जाई, धोए ली हो, छुट्टी मिले। ओही रे मोरी मैया, ई दशा देखा, ये दुआरे निकल के टहरतिया है, मूड़ ऊड़ खोल के। का रे हे दुलहिनिया हे, के कही तुमका दुआरवा निकले का? अरे अम्मा, देखे नहीं, दुइ चार बर्तन बहरवा परा रहा, हम कहे लइ जाए के धोए ली। तुमका पर्दा के अंदर रहे के चाही, तू पर्दा मा से बहरे निकरि आयु। अउ उहउ मुँह खोल के, खोल के देखावत है इन सबका। ए अम्मा, हमें हरिया हरिया देखन, तू कहूँ देखावे नाहीं किहो, तो हम कहन लावा बर्तनवा कुल बटोर के धोई ली, तबे हम चली आयन है। अरे हम उजही गए रहन है, अबे हम बर्तनवा लइके आई थी ना, तो पर्दा के अंदर रहा करा। अरे अम्मा, बर्तनवा ताने आए है, कवन गलत काम कई दिहन? चुप्पे रहियो, आए हैं दीदा देखावे, ये देख लिया हम कितनी सुंदर है। अरे अम्मा, हम आन्हर है का? आन्हर है का? अरे पर्दा में रहे के मतलब हुआ दुलहिन घुघुटे में रहे। पतोह हुआ तो पतोही खान रहा। हमहू कहीं ऐसे सपना सजाए रहे कि जैसे कहब वैसे हमार पतोह करे। आ तू पर्दा खोल के बहरे निकरि आए है, निकरि आए जलूसा देखावे सबका। वाह देखा, वाह झगरुआ बाबू जात है यहीं कहीं। वाह देखा, वाह दुनिया लवंडा खड़ा होई के लखाता है यही वारी। तू आए रहू लवंडा देखा कि बर्तन उठावे आए रही? नाही अम्मा, हम खाली बर्तनवा लिया आए रहन, हम केहू ख्याल ही नाही कि हम के जावत बा, के जात बा, के बा, के ना। देखत ही नाही है, कुल मिला चारी ओरी से ताक झांक लगाए हैं। हाँ, बस ऐसे रही हो अब। अरे अम्मा, यही गर्मी में घुघुटवा काढ़े काढ़े सांस फूले लागत है, जियरा अकुलात है। अकुलाई दिया वैसे जियरा, लेकिन घुघुट हटे के नाहीं चाही, गर्मी लागे चाहे नाहीं। वाह देखा, वाह दुनिया लवंडा जाता है गोरू चरावे, देखा कैसे लखाता है कुचुर कुचुर। आए हैं गुलच्चा मारे हियाँ निकर के दुआरे। देखत यहाँ कुल लवंडे लखता यहाँ हर वहाँ से ताका झांकी लगाए हैं, तो बहरे निकर के मुड़ खोल के चली हैं, नजर्रा मारे आए हैं। देखा, जवन हैया काटे कहियो इनकी जात नाई रहे, मनहना आया यहीं खड़ा है। तोहरी जाति, के कहिस तू कहिया दुआरे निकरे का? हाँ, के कहिस? मुँह खोल के आके खड़ी भई है। अरे अम्मा, अब तो घुघुटा काढ़ ले है, अब काहे बोलती है? का कम बोली का? तोहर माई दादा ये सहूर सिखा के पठाए हैं तू का? ससुरम जाई ऐसे गुलच्चा मारी? सबका मुँह देखायो, सबका अपन चेहरा देखायो, गाँव भर के मनइन का। बहुत बड़ा सपना सजाए रहे कि हमार पतोह आए, ओका पर्दे में रखब, हैं? जैसे कहब वैसे चले। ए अम्मा, हमार बाबूजी कहत रहे कि बिटिया तू टेंशन जिन लिहू, ऐसन घर हेरे है जैसन नैहरे में रहबू वैसन ससुरे में रहबू। हाँ तो केथू के दुख है बा हियाँ तुमका, केथू के दुख बा? इतरियन तुमका कवन दुख बा? सब चीज के सुख सुविधा तो कई देहे है, नाही तो दुआरवा निकरत हू लवंडा देखे। नाही अम्मा, ऐसन कुछ बात ही ना है, तू उल्टा सोचती नहीं है। का उल्टा सोचत है, का उल्टा? का उल्टा समझत है का? खड़ी है गिलास थरिया लेके, जा जल्दी भीतर। चली आए रही हुआँ बर्तन बटोरे, दुआरे सबका देखावे। हे, हे, यहाँ सुना तनी ता, सुना, आज तो ऐसन गलती कई दिहू तो कई दिहू, माफ कई दिहन, लेकिन दोबारा ऐस गलती ना हुए के चाही। ना हाथ गोड़ तूर के बैठाई दिए बही, जान लिहू, हाँ। अरे अम्मा, तू चिंता ना करा, आज के बाद हम हे हियाँ ले घूघूट काढ़ लिए, या ऐसे। हाँ? पीछे कुल देखाते बा, आगे ढाँक के जाती हैं, पगलन था कहाँ के। एक जने हमरे यहाँ रोज पकौड़ी खवासा रही है, रोज। और सामान ना लाए के धई पई है कि लाए के बाजारे से खरीद के धई दी। पकौड़ी खवासा है, प्याज है ये नहीं ना। लाए होते तो का करे, हम दूसरे खिया जाई थी मांगे। चली देखी मिलत है इनके खिया कि ना। पद्दन के दुलहिन, ए पद्दन के दुलहिन। हाँ? ए पद्दन के दुलहिन, हई हो? अरे आवा हो बहिनी, कहाँ गइउ? का बा दीदी? अरे बहिनी, तनी बढ़ि आवा बहरवा त बताई। हे बहिनी, हम बहिरे ना आउब, हमरे बूढ़ा बहुत बिगड़त हिन दुआरे निखरी थी तब। तू कहा जवन कहे खोए, हम यहीं से सुनि लियब। अरे दुलहिन, हम आए रहन चार ठो पियाज लिए, पियजिया दइ दिया तू त बढ़िया रहा। अरे दीदी, बूढ़ा हमरे हई नाय, हम कैसे दइ दी तुहका पियाज? अगर हम अपने मन के तुहें पियाज दइ दियबे, त फिर जान लिया हमार नैहरन में ठेकान लागे, ससुरे का मुँह देखे के ना पाऊ। अरे दुलहिन, तू तो यस डेराती है जस चाही नाय, तंची बहरवा चली आवा, वही मोहरवा में खड़ी है। अरे दीदी, यह तो हमार लक्ष्मण रेखा हुए, एका हम पार नाय कइ सकी। अगर यह नाघ दिया तो हमरे जीव का बहुत खतरा बाय। अच्छा, अच्छा, त बहिनी भितरिये में हई, एतना बड़ा घूघूट काढ़े हऊ, तिनची मुँह खोलतू देखउतू मुँह। अरे दीदी, उ तो कहा बूढ़ा हई ना, त एतना काढ़े हई ना, बूढ़ा रहत ही त करिहइया ले लटकाए रही थी घूघूटवा, ना हमार बूढ़ा बर्रइयन खान नोच लिया हमका। अरे बहिनी, तिनची खोल नाय देतू मुँह, तिनची देखि ली। ए दीदी, तुहका त एक्कई दुई साल भाई आवत जात, तवन चारी वारी आवइ जाए लाग्यो। आ हमका तो 4-5 साल होइ गए आवत जात, तवन हमार बुढ़िया हमका निकरइन नाई दियत। तू तो दीदी सबसे हंसत यहाँ, बोलत यहाँ। हमार बूढ़ा हमार हे, तनी रिंची भय आवाज सुनि लिए, तवन का बीपी बढ़ि जात है। अब अगर कहूँ बहिनी हंसत देख लिही, तब तो बूढ़ा के जान लिया जीव परान कुल निकरी जाए। अरे बहिनी, बड़ी खतरनाक है तोहार बूढ़ा। अरे का कहत यहाँ दीदी, ना उनके आगे जोर से बोली, ना हंसी। अगर कहूँ भूले में उनके आगे बोल दिहन, ना जोर से हंस दिहन, तो जान लिया हमार भद्दराई बाय। अरे बहिनी, कैसे हई तोहार बूढ़ा, एतना रोक छेक लगावत है। यही के मारे कहत है दीदी, बोला ना और चुप्पे में चली आवा यही भीतरिया, और यही भीतरिया में तुहे दई दी पियजिया, लइके चली जा। ठीक बा बहिनी, चला फिर भीतरिए चली। अरे बहिनी, अबहीं घुघुटवा खोली तो तुहका देखेन, बड़ी नीक के हयो दुलहिन। अरे अब भीतरी आइ गएन ना, वही के मारा मुँह खोल दिहन। अब हमरे बूढ़ा हई ना, आए गए हैं बजारे। अच्छा, अच्छा, अच्छा बहिनी, पियजिया हुआ तो लवा चार ठो दई दिया, हम लइके जाई। एक जने हमरे पकौड़ी खवास आए हैं। पियजिया तो हमरे हइये बा दीदी, 2 बीघा पियाज बोई रही, दुई कोठरी एकदम फुल्ला फुल्ला भरी बा पियाजी से। जा ला आवा बहिनी, तीन चिसाई गरेन लायु। हाँ, यही रुका, हम लइके आवत हई। खाना लिया बहिनी, लइके जा। आ चुप्पे में हमार टोकरिया लाके पहुँचाए जाए, हमार बुढ़िया जौने देखे ना पावे। अरे बहिनी, तुम तो पुरहरे ले आयो, एतने में तो हम 4 दिन पकौड़ी छानब। हाँ ना लिया, जल्दी लइके जा दीदी। अरे, अरे, ई का हुआ तुम्हारे दुलहिनिया? ई का हुआ? अरे मोरी माई हो, हमार बूढ़ा कहाँ से आई गई? का हुआ अम्मा? अरे दुलहिनिया, ई कौन फार्मूला तै खोले है? अरे चाची, पतोहिया का ना डांटा, हम ही आए रहन, कहन दू ठो पियाज हमका दे दिया। ए अम्मा, ये नहीं दीदी आए के कहीं हमसे कि तोहरे अम्मा से पूछे है, तोहर अम्मा कहे है, कहीं जात ले लिहु चार पियाज। तो हम कहन कहे है, ये है लावा दे दी। कब ये हमसे मिली रहिन, हम इनसे कह दी है। कहो, कब हम कहे रहन तुमसे पियाज लिए ता? अरे हम कुछ नाई कहन है कि हम कपट है बा के ना, हम तो डायरेक्ट इनसे मांगत रहन पियाजिया। डायरेक्ट मांगत रही हूँ। कहो, ई बतावा, कैसे तू हमारे परमिशन के बिना अंदरवा घुस गई? अरे दीदी, यह तोहार पतोहिया बलाइसी। करे दुलहिनिया, तहिन बलाए हैं? अरे नहीं अम्मा, हम नाई बलाए इनका, ये पुनः आई ही। आई कहीं हमका पियाज दे दिया। एक तो तू अड़ोसी पड़ोसी के बला के घर में बैठावत यहाँ, और दूसरे घर का सामान कुल लुटाई देती यहाँ। जौन मन कहा तू जेका उठाए के दे दिया तू तुरंत। हे बहिनी, हम जात हई, तू न सास पतोह लड़ा झगड़ा यहीं। जा भतार काटा जा, अब तो लूट के लाइन गए ना, अब तो चलिन जाबो। सही अम्मा, हम कही तू कहे है तब हम दिहन नाई दीती ना, फालतू ना बोलियो। मने तोरे इतना दिमाग नाई ना कि केहू कुछ तुमसे मांग ले तो टोकरी टोकरी भर भर दे देबू तू उठाए के। यही सहूर नैहरवा से सीख के आए है, ये तोहर माई सिखाए रही नी। हे अम्मा, अपने नैहरे में हमहिन लेतिन दियत रहन सबका। हाँ, तो नैहरे में लियत दियत रही, वही तोहार चलत रही हुए। ये तोहार मलिकाई ना चले। हाँ, भौजैया हमारी जान ऐसे करत ही रही हुई है, तब ये तू देखे है। नाही अम्मा, जवन लियत दियत रहा, तवन हमहिन लियत दियत रहन। बाकी हमार भौजैया जींस पैंट पहिर के खुला खजीना घूमत रही गौवा भर में की। तो कुल तोहरे नैहरे में चलत है, हियाँ ना चले। सोचत हूँ अपने भौजैयन की ना जींस पैंट पहिर के खुला खजाना घूमी। तब ठीक बा अम्मा, जब तुम मरी जाबू तब हम जींस पैंट पहिरब और खुला खजाना रहब। अरे मोरी माई रे, ई तो भतार काटी अबहिन से हमका मनावती बा कि हम मरी जाए। का बताई बहिनी, एक्को घंटा की ताई अगर घर छोड़ के कहूँ चला जा, तो ये सब जनी मरिहे घर लुटाई दई हैं। कैसे ये सब सिरजी हैं समरी हैं बहिनी, कैसे ये सब घर दुआर चलाई हैं? अरे मोरी माई, घामे के मारा एकदम हालत खराब बा। लाइटियो नाई रहत कि पंखा संखा चलाए के उठे बैठे। मलकिन, ए मलकिनिया, ए मलकिन, तनी हियाँ आवा त। का बा, बलाया है का? का करत ही रही हूँ? तुमका बलावत 1 घंटा तू लगाए दिया तू आवे में। अरे जानत है, छोट लड़िका है दू ठो घर में, तो जल्दी जल्दी ना काम हो पावत। अच्छा सुना, हमार पायल टूट गवा बाटे, ले जाते जोड़वाए लेते बजरिया से। अरे मलकिन, हम पहुँचते भर में तुहूँ एक एक चीज बताई दिया थी। आज 15 दिन होइगा पायल टूटे, बिना पायले खाई ऐसे छूछे गोड़े। कह दिया अम्मा ले जाए बनवाई लावे। तोहार कुछ न कुछ हरदम बिगड़ाई रहत है, कहियो पूरा नाई धरत। अरे लइके जाते अम्मा से कह के जोड़वाई देते, जे आवत है ते हमार गोड़वाई लखात है, ये पायलवाई दिया खात है। अरे तो लावा फिर, हमा कौन बड़ी बात बा, लइ जाई माई के दे दी, अपन बजरिया जाए के जोड़वाई लाए। नाई मन कहे नवा खरीद दे। हाँ सही कहा था, नवा खरीद देंगे भले रहे, टूटहा फूटहा पहिरब शरम लागत है। कहूँ जमैया है का? कहाँ जाबे कहाँ, वैसे छूछे गोड़े रही। अच्छा चल ठीक बा, माई के दे दिया, बनवाई लाई। त करे त 15 दिन से ऐसे बिना पायले खाए, एको दाई कहबो नाई के है। काव करी अम्मा, बहुत बिगड़ा थिन, वही मारा हमारी हिम्मत ही नाहीं लियती रही कहइ के। अरे नाहीं नाहीं अम्मा, खाली वैसे ही बिगड़बे करत है, बाकी जियरा क बहुत नीक ही बात है, ऐसे अन्नासे थोड़ा बिगड़ जइहैं। और तहूँ घर के बड़ी बड़कवा है, बिहान का मालकिन बनबी, काहे इतना डेरात ही? हाँ, उ तो जानती नहीं है, बड़ी बड़कवा जे रहत ओकरे ऊपर जिम्मेदारिया तो बहुत रहत है। धत तेरी की। अच्छा, केथू तैं हमका बलाया है? खाना पीना कुछ पूछबे नाहीं किहन तोहका, सोझे पायलवे जड़ुआवे लागे। जवन चीज बताए दिहू कि हमार भूख पियास वैसे मिटि गई बा। जाई पहले माई के का दयाई, तब आई खाना पीना खाई। अच्छा ठीक बा, जा फिर दई के आवा। लाल सिंदूरा बिना हो, लाल सिंदूरा बिना मंगियो न सोहे, ललना बिना, ललना बिना गोदिया ना सोहै राजा, ललना बिना, ललना बिना गोदिया ना सोहै राजा, ललना बिना। माई, हे माई। का भाई, कहा? माई रे, हम ई कहत हई ना, वही हमरे मलकिनिया के पायल टूट बाटे, 10-15 दिन से वैसे बाटे छूछे गोड़े। तब आज लेहे जाती बजरिया से जड़ुआए लउती, ना बदल के दूसर ले आए नवा पायल। तू बड़ी मेहरी के सेवा में लागा रहत है, तिनची भर टूटा ना कि लइके चली परे, ले जा अम्मा जड़ुआए लावा। कमाई के देहे यहाँ गड्डी गड्डी ना, ले जाए बदल के दूसर ले आए। अरे माई, कमावा करत हई, महीनवा पूर होए दे त दियब ना पैसवा। अब बदल के दूसर लियम केतना बहुत पैसा लाग जाए, बहुत लगे 500-1000 लाग जाए, ओतना हम दे दियब बदिया में। देखत है बिटिया के अपने एडमिशन नहीं कराए पावत है, ओकरे कपड़ा नहीं दे, ओकरे कॉपी किताब खरीदे के बा, ओकरे कुल की ताई पैसा नहीं ना, चली तोहरे मेहरी के पायल और झुमका गढ़ाई। खेते बारी में सकता हूँ मरी मन हमार बिटिया करत बिया। लइ जा, दइ दिया पायल वायल, कह दिया धरे रहे, ना धागा वागा से जोड़ के पहिर लिए। का रे माई, अबही कलिहे 500 रुपया देहे रहन सो चुकी गवा कुल, वही से लइ जा जोड़वाई दे, न नवा खरीदबी जोड़वाई दे। पैसा वैसा नाहीं ना, सब खतम होइगा, खर्चा नाहीं ना, इतना बड़ा परिवार के। का हो अम्मा, काहे गुस्साती है? अरे मुँहा खोल दियती हूँ, यही गर्मी में मुँहा तोपे है। हाँ, अब खाली हमरे सब है तो तोपे है, अब बहरवा निकलती तो पूरा खोल लेती। इनसे कही थी माई, घुघुट उघुट ना काढ़ा करा ढेर कुल्ले, काल ये वहीं गिर गई रही बाझ के। का भितरिया मोढ़े रहा थे? अरे अम्मा, तुहिन तो कहा थे कि हमरे आगे, हमरे बेटवा के आगे मुँह तोपे रहा करा। हाँ, कहन सभ्यता संस्कार में रहा, लेकिन ई ना कहन कि हाथ गोड़ मुँह कुल तूरी लिया। अच्छा सुना दुलहिन, माई कहत बाटे कि वहीं रुकी रहा, कुछ दिन के बाद पैलवा बदलवाई दियब, ले जा धागा वागा से बांध के अपन पहिर लिया तब ले। चला फिर ठीक बा, एक साल धागा वागा बांध के पहिर ले जाब। चल ठीक बा रे माई, एक साल ले उ धागा बांध के काम चलाइ ले, तब एक साल के बाद खरीद देहे। अरे चल जाए तो 2 साल ले चलाइ लेंगे, कौनो जरूरी बा नवा खरीदे का? पहले कहत रही 4-6 महीना, 4-6 महीने से उ साल भर चलावत बाटे, तो तू कहती है 2 साल। बहुत तू अपने मेहरी के वारी से बोला था। तो तक केतना बोला थी माई बिना मतलब का फालतू में। तू तो अपने मेहरी के वारी से बाजत है हमसे। तहु मनमानी होई गए जब से ई आई गए। हमार कहा सुना कुछ नहीं मन। वही हमार छोटका बेटवा नीक बा, वही हमार कहा सुना माने। वही बियाह करब तो ओकर मेहरारू हमार कहा माने। तो हम दोनों तो एकदम बेकार है, नालायक है। सिवाय अपने मन के करत है, सिवाय अपने मन। आओ तो हरदम बिगड़ी रहा थी माई, कमाए के जितना पैसा पावा थी कुल तहिका ले आके दिया थी। घर का काम धंधा जौन करे बा उ करतीन बाटे। और का करी हम बताओ? साड़ी लाए के दिहन तब हमार नखरा देखावत रहे। हे नाई नीक बा, रंगा नाई नीक बा, डिजाइनिया नाई नीक बा। चला भाग चला हियां से, ना अम्मा इसे बरबरातीन रहे, ये का आदत हिया। दिन रात खाली वही फैशन में जीव रहे। एका पहिर ली, एका ओढ़ी ली, ई मंगाई दिया, ऊ दे दिया। ई ना फिकिर बा कि हमार घर दुआर कैसे चले, अनाज पानी कैसे सिरजा बनावा जाए, एका सबका चिंता ना है। घर के बारे में ना सोची है, सिवाय अपने बारे में। हमार मायू ना जबले रहा तो तबले एकदम मोट टनकाई दिया। ये हमार सढ़ुआइनो जवन हईन, हरदम हरदम टनटनाए रहा थिन फोन। हाँ सढ़ुआइन, का हाल समाचार बा? सब ठीक है बा जीजा, आपन बतावा। हाँ, हमरे ओरी सब ठीक है बा। अच्छा, ई बतावा, कैसन याद किहू? ए जीजा, आज हमार देखवारी हुए, दीदी के लेके चला आवा। देखा सढ़ुआइन, तू तत्काले फोन कइके बतावत हू, और काल फोन कइके बताए होतू तो हम कपड़ा उपड़ा छांट के प्रेस कइले होइत। अरे जीजा, गर्मी के दिन हुए, कहूँ कपड़ा छांट के फैलाई देबा, 5 मिनट में झुराई जाए। जल्दी से दीदी के लेके आवा। अच्छा चला ठीक बा सढ़ुआइन, चल थई तोहरे दीदी से कहब। हाँ, रखत है फोन, और दीदी के लेके आया, नहीं कहे अकेले चला आई, लेके आया जरूर। ए मालकिन, सुनत हयू, तोहार बहिनिया फोन किहे रही। अच्छा, का हाल समाचार बा, कुछ कहती रही का? अरे, आज हमरे सढ़ुआइन का बरदेखाई हुए जात बा, आवे यहाँ है देखवार। अच्छा। हाँ, तो वह फोनवा कइके कहत रही हमसे कि दीदी के लइके चला आवा 1 घंटा की तरह। चला फिर तैयार हुआ, झटपट निकर चला जाए। ऐसे कैसे फटाक से चला चली? 2 महीना से हम थ्रेडिंग ना बनवाए हई और 4 महीना से फेशियल ना कराए हई अपने चेहरा का। अच्छा ठीक बा महारानी, उठा चला, पहिले तोहार मेकअप कराए दी, तब चली। हाँ चला, गाड़ी निकारा, हम आवत है झोरा लइके। झोरा लइके? और का, हमार कुल मेकअप का सामान वामान घटा बाटे, ना लिपस्टिक बा, ना फेस पाउडर बाटे, कुछ भइये नहीं ना। चलत है वही लागे, वही से खरीद दी है, और का। अरे चला महाराज, चला, चला, जौन खरीदे के खरीद लिहू दादा। अच्छा हे, गोलगप्पा खवाई दिहा आज। बहुत तुहका गोलगप्पा, चाट, चाउमीन नीक लागत। गोलगप्पा त बजरिया में हम खवउबे करबे, लेकिन मुँहा तोप लिया, ना अब्बे तुहका माई यहीं गोलगप्पा खवाई दे। लिया बस, अब चला। हे, हरवो खरीदवाई दिहा, हरवो हमरी ताई। हाँ, हाँ, सब देवाई दियब, सब। चुप मारे रहा, माई बैठी बा अगवा। ई हमार बड़का बेटउवा पतोहिया के लइके कहाँ जात बा हमरे? अरे, अरे, कहाँ, कहाँ, कहाँ चला है? अरे माई, यनही के लइके जात है ब्यूटी पार्लर करावे। अब का होता? अरे, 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 मारी चिल्लाई लागा थी, मार गँउवा भर मा डंका पीट दिया थी। काहे ना डंका पीट दी? अरे माई, ते खफा ना हो, आज हमरे सढ़ुआइन का देखुआर आवत है, तो उहे फोन कइके बुलाए हैं, कहिन दीदी के लइके चला आवा। तो वहीं जाए के बाटे, यही के मारा इनका लइ जात है बजारी, वहीं फेशियल वेशियल करइहैं, मेकअप करइहैं, ब्यूटी पार्लर जाती हैं। अरे राम हो राम, अरे माई रे माई, हमरे पुरखा पुरनिया मा से आज तकले कउनो मेहरारू ब्यूटी पार्लर गबई नाई किहिस, आ तू अपने मेहरी के ब्यूटी पार्लर लइके जाता है? अरे तो माई, जमाना उ नाई रहि गा, जमाना बदलि गवा, पुरानी सोच लइके बैठी है। दुनिया कहाँ से कहाँ जात बा और तू पगलान है। दुनिया से हमसे नाई लिए दिए के बाटे। हम जेतना कहत हई ओतने हमरे घरे होए, का जान लिहा। ब्यूटी फ्यूटी पार्लर नाई जाए के बाटे। का हो मालकिन, काव कहती है? माई तो कहती है नाई जाए के बा ब्यूटी पार्लर, तू काव कहती है? हम लिपस्टिक फिपिस्टिक जवन लावे के होए, सेंदूर टिकुली सब यहीं लाके दे दिया बा। ठीक बा, तब रहा दिया ब्यूटी पार्लर जाए का, जवन अम्मा कहती हैं उहे करा। जात हई हम बजारी से लाए आउब लाली लिपस्टिक, यही घर में बैठ के मेकअप कर लेई है। हुआँ लइ जात है बजारी बंदरिया नचावे, देखावे सबका, मेहरी के बजारी लइके घूमे जात है। अरे माई, आजकल बिना ब्यूटी पार्लर गए केहू तैयार ना होइ पावत। सबके शादी ब्याहे सब सजे बजे जात ही। लइ जाए दे, वहू के शौक पूरी कइ दी। चुप्पे रहा उछिन्नी गाड़ू, कहूँ लइके जाए वाए के नाहीं ना। अब्बे हम जात हई बजारी से क्रीम पाउडर लइके आउब, ये घर में मेकअप कइ लेइहैं। वहाँ जइहैं नचनिया नचावे। जा रे दुल्हनिया, घर में जा। अब्बे घर में लाके दे दिया, वही मेकअप कइ लिहो। तई न माई, एकदम उहे पुरानी सोच लइके बैठी रहबी जिंदगी भर। देखत हई, जब से तोहार मेहरी आई गई, तब से बहुत हमसे जबान लड़ावे लागे। कल्ले में चले जाए, ज्यादा हमसे सवाल जवाब किहा ना। ये दुइनो नालायक है, न एके मेहरिये सही बा, न इहे सही बाटे। उहे हमार छोटका बेटवा सही बा, हमरे छोटके बेटवा के बियाह करन, वही के मेहरारू आए, उहे हमार कहा सुना माने। एन्हन दुइनो तो एकदम नकिस्ट है, एकदम हमार कहा सुना नाहीं मानते, अपने वाली करत है एन्हन। जेतने हमरे सब इनके कहा मानी थी, वतने हमरे सबका कहा थी उल्टे। आज का चला ये अपन मेहरी लइके बाजार टहरावे, यार बाहर घूमे, बिहान का छोटका को मेहरी आवे, उहो अपनी मेहरी के लइके यार बाहर घूमे। ले ले, दकिया के फोन आइगा। हेलो, हाँ बहिनी, और सब भले बा हाल चाल? अरे ठीक है दीदी, हम ठीक है। हम ई कहत है कि बियाहवा अबकी करबू? अरे बहिनी, लड़की वड़की मिले तब तो बियाहवा ठानब बेटउआ का कि वैसे कइ देबे। अरे दीदी, एक ठो बहुत बढ़िया एकदम स्टैंडर्ड लड़की देखे है तोहरे बेटउआ लायक। हम तो कहत है झटपट तय तमाम कइ के बियाहवा कइ लिया वही से। अच्छा बहिनी, कैसे बा लड़किया बा? अरे दीदी, तोहरे बड़की पतोहिया से ढेर स्टैंडर्ड बा लड़किया बा। तोहर बड़की पतोहिया तो एकदम जैसे गोबर गड़िया से, लेकिन उ पढ़ी लिखी स्मार्ट बा। अच्छा अच्छा। अरे बहिनी, हम तो यह चाहत रहन कि हमार छोटकी पतोह बढ़िया स्टैंडर्ड मिले। अरे दीदी, कहत है इतनी नीक बा ना, इतनी नीक बा कि तोहरे घर में शीशा खान झलके लक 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 लक। आ बढ़िया ठाट बाट से रहे सहरउआ मियर। ए दीदी, तोहार बड़की पतोहिया नीक नाई ना, ना तोहार कहे सुना माने, लेकिन जवने से हम बियाहवा करावत हई, उ बहुत स्टैंडर्ड लड़की बा। तोहरे घर में चली जाए, तोहार घर एकदम उजियार होइ जाए। बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत शरीफ और बहुत संस्कारी लड़की बा, इहे जान लिया दीदी। झटपट बियाह कइ लिया बस। ठीक बा बहिनी, जब एतना कुल तू बताए दिहू, त जान लिया परसों हम बाराती लइके जाब। चला ठीक बा, फिर हम बताए दिहू फोन कइके, तैयारी वैयारी कइ लिए। ठीक बा बहिनी, धरा फोन, बताए दिया बहरिया। निकरि आवा दुलहिनी कहे सरमानू, निकरि आवा दुलहिनी कहे सरमानू, तब तौ कहियो हम ससुर घरे जाबै, तब तौ कहियो हम ससुर घरे जाबै। ससुर घरे आई गयू कहे सरमानू, ससुर घरे लइके जाबे करब। जा दुलहिन, इहे कमरा हुए तोहार। अरे मोरी माई हो, दुलहिनिया दुलहवा जैसे फिरिंगी दौड़ के भाग गए। दुलहिनिया दुलहवा छोड़ा, चला तुहू सब जनी आपन काम करा। अरे बाप रे बाप, इतनी तेज गर्मी है कि दिमाग एकदम खराब हो गया। इतनी भारी साड़ी, इतना ढेर सारा गहना, एकदम सांस फूलने लगी थी। अब अच्छा है, अब ये कपड़े में थोड़ा गर्मी कम लग रही है। अरे मोरी माई हो, ई कवनी आय? दैया रे दैया, ई तो हमार छोटकी पतोहिया हुए। का रे पतोहिया, त ई का पहिरले है? के कहिस तुमका ई कुल पहिरे का? लाज शरम कुछ बा तोहरे कि नाय? You are shut up बुढ़िया। मेरी मर्जी, मैं चाहे जो पहनूं, इसमें तुझे क्या दिक्कत है? अरे मोरी माई हो, ई कवन दिन हमका देखा परत बा? तुम क्या चाहती हो बुढ़िया कि मैं इतनी गर्मी में उतनी भारी भारी साड़ी पहनूंगी, गहना पहनूंगी? गर्मी से वैसे दिमाग खराब है, ऊपर से चलूं साड़ी पहनूं? मैं साड़ी वाड़ी नहीं पहनूंगी, यही पहनूंगी जींस टॉप। अब बोला बूढ़ा, आइ गए पहाड़ के नीचे। हमका तो मुँह खोल के दुआरे नाहीं निकरे दियत रहिउ। आ तोहार छोटकी पतोहिया त जींस पैंट पहिर के पूरा गउँवा टहरे। इहो भतार काटी मौका पाइ गए बोली काटे के। बोला बूढ़ा बोला, बोलती बंद होइ गए। अरे का करे, बोलती बंद होइ जाए, ई तो आजकल के फैशन हुए। अच्छा, हमरी दइया तोहार नाक कट जाती रही, हमार मुँह खुल जात रहा तो तोहार इज्जतिया चली जाती रही। और छोटकी जींस पैंट पहिर लेहे बा, बहरे निकल के टहरत बे, तब ना तोहार इज्जत जात बे। अरे समय समय का बात ही हुए, तब जमाना दूसर रहा, अब जमाना दूसर बा। हाँ, एक साल में जमाना बदल गया। अच्छा चला, हमसे ज्यादा बहस ना करा, बढ़िया है। जा दुलहिन, तुहे जवन मन कहे तवन तू पहिरा, हाँ, हमरी तरफ से फुल छूट बा। जा। देखियो दीदी, देखियो कैसे हमार बूढ़ा दुई अखी करती हैं। ए जाए दे दखिनाही, जाए दे, यही छोटकी पतोहिया से अघाबो करिहे तोहार बूढ़ा। हाँ, सही कहती है, ये छोटकी इनका राहे लगाए। का रे उछिन्नी गाड़े, एकदम मेहर बसे है का? तोहार मेहरी आजे आई, अब आजे जींस पैंट पहिर के टहरती बे। तू बोली नाहीं पाया है। अरे माई, तोर पतोहिया नए जमाना क हुए। हाँ, अबही जींसिया पैंटवा पहिरे बा, दुइ चार दिन मा डांसव करे यही अंगनवा मा डीजे बजाई के। उछिन्नी गाड़े, मरबे हमार नाक कटाई लेबे। अरे नाक वाक कुछ नाय माई, सब आजकल का फैशन हुए। अरे डार्लिंग, सुन रहे हो? हाँ बोलो डार्लिंग। बहुत जोर की गर्मी पड़ रही है, मेरे लिए एक कोका कोला ला दो। ओके डार्लिंग, तुम्हारे लिए कोको कोला ही नहीं, विस्की, रम, पेप्सी, स्प्राइट सब ला दूंगा। जानू डार्लिंग, तू हमरे हिसाब से रहिउ, ई बुढ़िया के कहे में ना लागिउ, ना यही कहा माने लागा। अरे उछिन्नी गाड़े, माई से सीधे बुढ़िया पाए गए थे, हमका बुढ़िया कहत है। चुप्पे रहिउ बुढ़िया, हमार मेहरारुआ जैसे मन कहे वैसे रखब। अरे उछिन्नी गाड़े, कौने कोखिन से तै जन्म लइ लेहे हमरे? शांत रह बुढ़िया, शांत रह। यक्का जबान बोलिउ ना, अगर हमरे मेहरारू कुछ कहो तो काट डारब तुमका। अरे मोरी माई हो, यही हम बखान करते रहनी तो सबसे ज्यादा बेकार निकल। उछिन्नी गाड़ू, तोहार मेहरारू मेहरारू हुए, बड़की रही, वका हम अपने कब्जा में लेहे रहत रहन। जतना हम कहत रहन, उतने करत ही रही। आ तू अबहिन से अपने मेहरी क अपने मन के कइ दिहे। ए बुढ़िया चुप, बड़की बड़की बड़ी बड़की वाली है, का देखे बा बड़की, वह पुराने जमाना के सोच लइके चलत है, वह तोहरी खान। बड़की के तुलना हमरे से मेहरारू से ना करियो। अरे चला, तोहरे मेहरारू वाले नित नीके सहूर बा बड़की का। ए बूढ़ा, ज्यादा बोलियो ना, बड़की के चेहरा देख लिया, हमरे मेहरारू के चेहरा देख लिया। बाटी हमरे मेहरारू खान, हमरे मेहरारू के बराबरी करिहैं। रुका डार्लिंग, हम तोहरी ताई स्प्राइट लेके आवत है तुरंत। एकरे बुढ़िया के बात पे ध्यान ना दिहू। देखे रे दखिनाही, धीरे धीरे तोरे बुढ़िया क अँखिया खुले अब। हाँ जीजी, सही कहत हऊ, बहुत बखान करत रही छोटकी के, अब छोटकी के मजा लिए। लिया डार्लिंग, ले आयन तोहरी ताई स्प्राइट। खोला, खोला, मुँह खोला, पियाई दी हम, खोला। लिया दहिजरू पुतऊ लिया, पेप्सी पियउबा अपने नानी का। का रे बुढ़िया, पगलाइ गए है का कि दुइ चार हाथ खवैया है? अरे मोरी माई हो रे, मोरे बापा हो, ई कुल सुने के पहिले हम मरि काहे नाई गए? का रे तैं हमका मरबी, अपने मेहरी के जाती तैं हमका मरबी? तब और का करब, जब दिमाग तोहार नाई सही बा, उल्टा पुल्टा हरकत करत है त मारब ना? भगवती का लूटू, तोहे हैया माई पकड़ के लइके जाए, उल्टी सीधी हरकत तू करता है, तोहर नानी करती है कि हम करत है? अरे डार्लिंग, क्या बुढ़िया के मुँह लग रहे हो? स्प्राइट पी के मुझे मजा नहीं आ रहा। चलो मुझे मार्केट लेके और वहीं पे पिज्जा बर्गर खिलाओ, थोड़ा एसी में बैठूँ तब थोड़ा ठंडक मिलेगी। हमार मेहरारू पिज्जा बर्गर खवइया बा, वही मारा चला जात है। अब दोबारा उल्टा सीधा करबू ना तो तुमका यही गिराए गिराए मारब यही अंगना। चलो डार्लिंग, चले बाजार। अरे मोरी मैया हो, ई हमें कवन दिन देखे के परत बा। अरे बप्पा हो, हम यही दोनों मिला की जाती अपने बड़की पतोहू कदर नाय किहन। हम तो कहन एके मेहरी आई जाए, इन्हन दोनों हमका जीव से ज्यादा मानिहैं। तवन ई उछिन्नी गाड़त अपने मेहरी की जाती हमहिन का मारे चला रहा। काहे बूढ़ा, नीक तो बा छोटकी पतोहिया, इतना हाही फाही बाटे, इतनी संस्कारी बाय, फैशनी बाय, और काव चाही? अरे बड़की दुलहिन, तुहू आइ गई हमरे जाले पर नुअन छिड़के, तू ही बची रही बोली काटे की ताय। अरे हम तो खुदे परेशान है, का हमका और तू परेशान करे आए है? काहे बूढ़ा, आइ गई झंडा के नीचे, तब तो बहुत कूदती रही, छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया। अब लिया छोटकी पतोहिया का मजा। हाँ?